चाहे जितना कारण करो, साफ साफ एकदम बता दिए हन, नहीं जाए के बा तो नहीं जाए के बा। अरे का थक गए हन हम अपने ससुरारी से। रोज इनके नैहरे में कुछ ना कुछ पड़े रहे। कहियो सारे का कथा सुनत है, कहियो मूड़न है, कहियो बर्थडे है, कहियो बियाह है, आज चलो ब्रह्म भोज है। वाह, बहुत नैहर देखे लेकिन तोहरे तरे तरे। साफ साफ मना कइ दिया, कपड़ा रखो अंदर, नहीं जाए के बाय। ओहो, अरे तुहिन मान जाओ महारानी, जब ओके मन नहीं ना लइ जाए के तो ना जाओ। अगर तू ना जाबो तो का कारज रुक जाए? अरे सुभाष, लियो प्रसाद। नवरात्रि चलता है, आरतियों में नहीं होते हो। अब का आई पंडित जी, 3 दिन से नाटक किहे हैं। अच्छा। हाँ, रोना पिटना पड़ा बा, इनके नैहर में पड़ा बा कारज। अब बताओ, ये ना जइहैं तो हुआँ कारज नहीं निपटे। बाबू मिनहा करत हैं, अम्मा मिनहा करत हैं, हम खिलाफ हन, फिर भी इनका नैहरे जाए का है। इनके बाप मूड़न ठाने हैं। नहीं, गलत तो है ही है, जब सब मना करत हो, ना जाए के चाहिए। हाँ, यही तो कुछ समझाओ, शायद तो समझाए, समझ जाए। कहिया आयो परदेसवा से मुन्ना? परदेसवा से आज होइगा पचवा दिन आए। अच्छा। पड़ा रहा है मामा खिया ना, वो रही उनके बरिच्छा। तो हम ही कहे थे मुन्ना, जैसे बरिच्छा रही है, 2000 किलोमीटर दूर से ट्रेन में सफर करके तू चला आयो। और ये कहे बेचारी 10 किलोमीटर नैहर बा, हुआँ नहीं ले जाता हो। हाँ, तो खास रहे ना, मामा खिया रहा। अरे, तो यहू खिया तो खासे होइहैं, जैसे तहार रिश्तेदार हुए, भाई पटीदार जरूरी हैं, वैसे वहू जरूरी है भैया। अब ब्याह करके चली आवे, जेकर मतलब ई ना कि अपन नैहर छोड़ दिए। अरे, तो रोज कुछ ना कुछ ठाने रहा है। एके परिवार रहत, ठाने रहत है, जैसे तहार परिवार, वैसे वहू परिवार। बतिया ठीक है, कहा था हो पंडित जी। जाओ, अच्छा तैयार हुओ। अम्मा। का भाई मुन्ना? इनका लेके जाए थे नौता। कहा के ना रहा काल का कि हाँ, नैहरवा से नौता छोड़ा दीन, और 2 दिन बाद अउबे। ये काम सही कियो। बाबूजी, आज आरती हम चली आए शाम के, भैया को ले आए हूँ। ठीक बेटा, सीताराम। ठीक।